ट्र, ट्र। ला, का जानी के टपक परा। हेलो, हाँ दामाद जी, हाँ अच्छा, ठीक हौ, ठीक हौ। बहू। हाँ माँ जी। यहाँ आवा। का माँ जी, जलेबी लिया हो गट्टा? ए बहू। हाँ, नंदोई जी आवत हैं। जा तू खूब अच्छा अच्छा खाना वाना बनाइ ना तू, पूड़ी पकवान। अच्छा, का तू पुलाव बनाई दे। चल थई नकल बनाई, सोइबे कह दे, मार मूड़ पिरात बा। पुलाव ना निपोर बनाई दे बूढ़ा के। दमाद इनके रोज पहुँचे रहत है। माता जी प्रणाम। खुश रहा भैया, जना आइ त गया। बहिनिया कहाँ बा, ना देखात है? बहिनिया बैठा, बैठा, बहिनिया के लिए आवत है, बैठा। ठीक बा, बैठे थे। बैठा। चली देखी बहू कहाँ है, जाई लिया आई। बहू। बहुत तेज मूड़ फाटत बा माई। खाना वाना बनाए भाऊ ना, चलो तोहर भैया आए। हाँ? हम ना जाबे, भैया आए हैं, झूठ बोलत हो। उठा तो चला देखा। हाँ? बुढ़िया आज कौनो राज खेले लागत बा। बहिनिया बैठ। नमस्ते भैया। बहिनिया बैठ। जन कुर्सिया बैठा थे, नीचे बैठ। माता जी, तुम बैठ। हम भुला गए ससुरे में भाई। बहिनिया कैसे बाटी? ठीक है। कैसन इतना मन गिराए बोलत है, का बात है? अरे ठीक है, बस खुश है, मिठाई उठाई लिया आई हो तो खाई। जा अच्छा पानी वानी लेके आवा। बिस्कुटवा ना आइबे। अरे तो पहले बताए रहे ना, खाना वाना बनाए ले आओ, बिस्कुट उस्कुट मंगाए ला। अक्का वो आखर ना बताए रहन भाई, ये झूठ कहत हैं। माता जी बताए रहे, कहत हैं। बताए रहे, कहत हैं नंदोई तोहार आवत हैं। तो नंदोई हैं, का मतलब तो खाना न बनैबी? मैं मारा तो का दुई हाथ गिर जाबी भाई से। गलती होई गई बनाई, गलती होई। तो जो बना के लेके आओ। तू तो हरदम फोन कई के आवत रहा, हमसे बतियाई के, कैसन हमसे ना बतियाना। ये तो यह हमार चाल रही, माता जी तोर रोज शिकायत करत रहे, लेकिन हम मानत ना रहे जौन हो। माता जी से हमही कहे देहे कि जौन हो तोर नंदोई आवत हैं, ये हमार माता जी की चाल रही। और तू भैया ऐसन है? अब काहे करी ऐसन तै? आवत ही हमार कुछ सड़िए वड़िए लेके चली जात ही नो सब। के सड़िए लेके चले जात? उहे हमार नंदिया, नंदोइया। का बे लेके चली जात ही? माता जी कुल देत है ना? हम सोचे तू सब देत है, हमार कुल लेके चली जा। लेके चली जात ही का बा? माता जी देत है, माता जी दे ही। अच्छा, गलती होई गई, वैसे ना करब भैया। मिठाइये लियाई हो, दे दे, जाई ले। मिठाई ना लियाई तोके। जलेबियो ना? कुछ ना। तोर चाल इतना गड़बड़ बात है, माता जी के इतना अपमान करत हैं, तो कर कौन इज्जत बा? अच्छा, तोर पगड़ी गिराई दे, का ऐसे कहत है? मारे पूरा इज्जत कचरा कइ देते हैं। कहत रहे तो ना मानत रहा ना, देखा यही नजर के सामने देख लिया। हम जानत ना रहे एकर इतना चाल गड़बड़ बा ना, एकर मन का भाई लतियाई। मार के बाद तरकी भरे आज मारे पूरा पगड़ी एकदम डाउन कर दे महतारी बाप के भाई के। अब मैं तू जाता बूढ़ा बताए। कब बोले ना? भाई मार कर, कहीं से तरकी भरे। अच्छा भाई, ये ना मत ना, जा, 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 जा। माता जी प्रणाम। खुश रहा भैया। अरे किशन, तहूँ चला आए रे। और बताओ बहनिया, माता जी के सतावत सतावत है कि नहीं? भैया आए, आज हम तो कहिया हो जाए। अरे सर, इतना गड़बड़, माता जी के सतावे बात करते हैं, माता जी सतावे बेटे। अरे भैया, वो गड़बड़ हो, वो हमार हमरे मेहरारू के मुंह तोड़ दे बा। रोज बाजार में दवाई जाके लेके आवत है, गड़बड़ हो। अब कौ दिन ना मारे रहे, एकदम झूठे कहा था, हमार पेंटी घर तक ना छोड़त है। ओकर मुंह झुटवे टेढ़ होई है। हम ना मारे तो आई, हमका गुल्ली खेलत रहा, मारे रहा, ये देखा छेद हो गया। का करबे, नैहरे जौन भवाटे ही आए के बुराई करबे पूरा। चल अच्छा, रोज जौन गलती करी हम तोर माफ करत हई, माता जी से पूरा माफी मांग, कह माता जी अब ऐसन जीवन में न करब। अम्मा, 1 किलो न गुड़, न चीनी, कुछ ना लिया है। अब तै माता जी का आदर भाव कर, तोके हम 1 किलो छेना लेके आए, टेंशन जिन ले। No, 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 no. देख ले, देख ले भैया, देख ले, माता जी के पलट दे, देख ले, कलाकारी दिखाई दे। अरे तो माता जी पलट दी रे। ओकर गोड़वा गड़बड़ रहा, का है, अपने गिर गया, हम ना पलटे पूछे, ओकर गोड़वा टेढ़ बा, स्टूलवा के। ओकर गोड़वा टूटा बाटे? चला, अच्छा, कौनो बात ना बाटे। माता जी बैठ गया फिर से। चला, बैठा माता जी। पूरी गेम ना सही हो गई। बैठे, बैठे माता जी, माता जी। अरे भाऊ, हमरे मेहरारू तोरे बा, उ तोरे, सबके तोरे। अरे सारे, तैं इतना गड़बड़ है कि नैहरे बात कौनो यहाँ शिकायत करे के चाहे। अब का करबा भाई, जब अपने सिक्का खोट बा त काहे परे के परे? चुप सारे, शांत रहो। माता जी जवन गलती करे, हम तोसे माफी मांगत है माता जी। माफ करा माता जी। माता जी माफ करा, अब हम जाते तनी बचाए के रहा, गिरू उरू जिन, तनी खतरनाक।